का बताई, गोरू बड्ढा देखत देखत हमार तो दिमाग एकदम पगलाइ गवा बा। कहिए से उनके कहत बाटी कि ई सब भैंस वैस बेच बाच के काके छोटवार गाय ले ले, तो लेते नाहीं हैं। उनके तो करे के पड़त नाहीं, उनका जनिए कि गोरू बरधा में कितनी मेहनत रहत है। यही गोरू बरधा के चक्कर में 4 बजे रात के उठे के पड़त है, इधर उधर छपियात रहा। अरे का भरे कलुआ, कैसन तै सुबेरे सुबेरे पहुँच गया है? अबे तो तै सोवत रहे, कैसन तै उठ के भाग गया है? ए बड़की अम्मा, हमके 100 रुपया दे दे, हमके बहुत जरूरी काम बाटे। 100 रुपया? अरे कौन जरूरी काम बाटे बे? का करबे तै 100 रुपया? का बताई, हमके छेना खाए ना बहुत दिन होइ गवा। आज हमार छेना खाए के बहुत मन करत रहन, तो हमके 100 रुपया दे दे तू, जाती हम छेना लेते आए और खाए लिया जाए हम सभे। अरे त हमरे पास पैसा कहाँ बाटे? जाके अपने बड़का बप्पा से बोल न, उन्हें पैसा दीहैं। का हमरे पास पैसा बाटे का जौन हमसे मांगत बाटे? ए बड़की अम्मा, देखा, ज्यादा झूठ तू जिन बोला करा, हाँ? तोहें खाए के रहे तो मंगाए लेबू, हम कहत है तो का तो पैसे ही नाहीं बाटे, और जब तोहें कुछ खाए के रहत है, हमसे मंगावत हू तब तोहरे पास पैसा आ जात है। अरे सही बतावत है रे कलुआ, जितना पैसा रहन कुल खतम होइ गवा, अब ये जान ले हमरे पास एक फूटी कौड़ी बची नाहीं बाटे। ए बड़की अम्मा, पैसा नाहीं बा ना तोहरे पास? नाहीं, पैसा तो नाहीं बाटे। तब एक काम कर तू ना, हमरे दिमाग में एक आइडिया आवत बा, अगर वो आइडिया तोहें अच्छे लगे तो बतावा। यही जान ले कि अगर हमार आइडिया तू मान लेबू ना, तब आज हमें सबे के छेना पक्का बा खाए के मिल जाए। कौन आइडिया चलत बा भैया तोहरे दिमाग में? बतावा, हमहू सुन ली तोहर आइडिया। एक काम करा, तू चुप मार से चल के ना घरे लेट जा खटिया पे। जब बड़के बप्पा अइहैं पूछिहैं हमसे ना कि बड़की अम्मा के तोरे का भवा, तो बता दे कि उनके डेंगू हुआ बा, उनकर प्लेटलेट कम होई हुआ बा, जाके छेना लियावा और खियावा, तबे बड़की अम्मा ठीक होइहैं। तो जब बड़के बप्पा जइहैं छेना लिअइहैं, तो हम सबे मिलके खाई लेवा जाए। अरे ते पगला उगला गया है का? छेना खाए के चक्कर में देख हम इतना कबाहत थोड़ी ना करब। ना करबो ना, चला ठीक बाटे। जौन 3-4 दिन पहले जौन 5 किलो गेहूं बेचे रहू ना और जौन पैसा पाए रहू, उड़त रहू, चलत हम बड़के बप्पा से बताए देब कि बड़की अम्मा 5 दिन पहले 5 किलो गेहूं बेचे रहिन। अरे कलुआ, ए कलुआ, देख बताए जिन बड़के बप्पा से, नहीं बहुत किचाहिन हो जाई है, ते जान ले हमरे उनकरे बीचे में। चल, ते जौन कहबे हम करे के मंजूर बाटे। हाँ, अभी भई ना बात, अब चला तू शांति से घरे और खटिया पे चुप मार से खाली लेट जा, और बड़के बप्पा अइहैं तो हम संभाल लेब सब कुछ। ये जान ले कि आज छेना हम खाए के रहब, का करे आज हमार बहुत मन करत बा छेना खाए के। चला भैया, अब तू ही चाहे जौन करावा। आवा बड़की अम्मा, हम चलत बाटी। बस बड़की अम्मा, ऐसे नौटंकी बना के तू लेटी रहा, हमें तो लगत बाटे कि आज हमें सबे के छेना खाए के तो मिलिन जाए। ये ते जान ले कलुआ, अगर झिनकुआ के बप्पा के पता चल गयो ना कि हम सबे नौटंकी करत है, ये जान ले कि जान जाही तो बहुत मरान मरिहैं। अरे तू वो सबके टेंशन जिन ले, तू चुप मार से खाली लेटी रहा, कलुआ इतना दिमागदार बा कि सब कुछ संभाल ले। चला भैया, इतना कहत बाटा तो हमें का, हम तो लेटिन है, संभारा आपन। अरे ई का मोटकी, ते अबई सोई है? बताओ, गांव के मेहरारू सब उठ के आपन आपन काम धंधा करत बाटेन और ते अबई खाना पीना भी नाय बनाए है, सुबेरे से बस उठ के ऐसे सोते है। अरे का बताई, आज तो हमार उठे के तनको हिम्मत नाय पड़त बाटे, पूरे शरीर में दर्द बा दर्द। अबे त भैया, कल ते एकदम सही रहे, एकाएक शरीर में कैसन इतना दर्द होए लगा? अरे बड़के बप्पा, काहे इतना बहसबाजी करत बाटा? अरे बीमारी केहू के बता के आवत का? अरे बीमारी जेके पकड़े रहत है, 2 मिनट में पकड़ लेत है, यह जान ला तू। हमके तो लगत बा कि बड़की अम्मा के प्लेटलेट बहुत डाउन होई हुआ बा, यही मारे बड़की अम्मा के उठे के हिम्मत तनको पड़त नाय बा और पूरे शरीर में दर्द बाटे। और इनकर ब्लड प्रेशर भी बहुत डाउन होई गवा बा, यह जान ला तू, और इनकर शुगर लेवल भी बहुत कम होई गवा बा। हमके ई बताओ कि कोनो डॉक्टर वाक्टर के बुलाए के चेकअप वेकअप करवाए रहे का तैं? अरे बड़के बप्पा, हमके हल्के में लिए है का? हमहू समझ ला कि एमडी के डिग्री लेके बैठा है। हाँ, अच्छे अच्छे डॉक्टर के हम पढ़ाई और तू हमके पढ़ावत बाटा। अरे बिना हम जांच करे बता दी कि आदमी की का बीमारी बाटे। बी फार्मा के भी डिग्री बा हमरे पास। बतावा, हमके हल्के में लेत बाटा तू? दो दो तीन तीन डिग्री हम लेहे बाटी और तू हमहिन के पढ़ावत बाटा। अरे ना भैया ना, तोहे के पढ़ाए हो, तू तो दुनिया के खुदे पढ़ाए दे। तो एक काम कर, चल डॉक्टर के पास चली, तोके दिखाए के दवाई ववाई सुई उई लगवाए दी, ताकि संझा तक तोर तबीयत सही हो जाए। अरे का बताई, हमार तो तनको उठे के हिम्मते नाय पड़त बाटे, इहे जान ल तू। अरे बड़के बप्पा, डॉक्टर के पास का लिया चलबे? इहे जान ल कि सुई लगइहैं, दवाई देइहैं, 1000-1500 के बिल बनाए देइहैं बेमतलब के। तू हमार बात माना कि इनकर प्लेटलेट डाउन बा और शुगर लेवल कम बा। तू जाता हुए खाली छेना लियावा, बड़की अम्मा खियाए दे। देख लिहा, बड़की अम्मा तुरंते उठ के बैठ गई 1 घंटा के अंदर। हमके एक बात तो ई बताओ कि आदमी के अगर बुखार होत रहे, बदन में दर्द होत रहे, प्लेटलेट डाउन रहे, तो आदमी के सुई दवाई चले कि छेना खाए ठीक होइ जइहैं? अब ला बड़के बप्पा, अब तहूँ जौन जौन बात करत बाटा, बतावा, डॉक्टरी के पढ़ाई हम पढ़े बाटी और तू हमहिन के पढ़ावत बाटा। तू देख ला, तू छेना खिया के देख ला, अगर बड़की अम्मा न उठ के बैठ जाए, हम आपन नाम बदल देब, इहे जान ला तू। हमें तो लगत बा कि तोना छेना वाना खाए के कोनो प्लान वलान तो ना बनाए है। अरे झिनकू के बप्पा, अरे डॉक्टर के बुलाए लियो त, नहीं तो इहे जान ले कि आज तो हमार कहानी खतम होइ जाए। अरे बड़के बप्पा, अब तोहे हम का बताई, ये जान ले कि जेकर बीपी कम रहत है ना, ओके डॉक्टर लोग छेने खियावत हैं। ये जान ले, छेना खाए से ना जौन बीपी कम रहत है, उ बढ़ के मेंटेन हो जात है। चला भैया, जब डॉक्टर के ना बुलावे देत बाटा, तो जात है छेना लियाउब, और का करब? ई बतावत जा हमें कि कितना छेना लियावे बाटे। अरे, चार पाँच छेना ले लेब, होइ जाए ना। अरे बड़के बप्पा, पगलाई गवा है का तू? चार पाँच छेना, इतने में का जाना है? अरे कम से कम 1 किलो छेना ला, ताकि 15-20 छेना चढ़े ओमन। सुबेरे संझा तो लगातार छेनवा खाए के पड़े ना, का एक्के टाइम खाली खइहैं? ये जान ले कि 2-3 दिन लगातार खइहैं ना, तब इनकर बीपी उठे। अब दवाइयो ऐसन थोड़ी ना आवे कि एक्के टाइम खाए के बाद आदमी के तुरंत आराम हो जाए, धीरे धीरे आराम होत है ना। ऐसे छेनावा जब 2-3 दिन धीरे धीरे खइहैं, तब इनका तबीयत सही होए। का बताई भैया, कमाई 1 रुपया नाय बा और खर्चा तो पूछा ना, दिन पे दिन बढ़त जात बा। अरे बड़के बप्पा, अब का करबा, जब ये आदमी बीमार हो गए हैं तो का सुई दवाई ना करवाउबा का? चला तब ठीक बाटे, देखत रहा अपने बड़की अम्मा के, हम जात बाटे छेना लेके आउब भैया, और का करब। हाँ हाँ ठीक बा, जा लियावा, हम बाटी यहीं। आज तो बड़की अम्मा छेना खा में मजा आ जाई है, जान ल तू। हाँ हाँ, सही कहत बाटे कलुआ।